तोसे हमार जीव एकदम से जरि गा बा, हाथी हो। तोका न जानी का करे के हम राख लेहे यही। ऐसे जीव बियाय गा बा। इतनी सुंदर सुंदर घास कोयर लाए लाए छोल छोल काट काट धरी। और तू मजाल नहीं ना कि मुँह मार दिया कोयरे मा। बतावा बहिनी, इतनी मेहनत लागत है कोयर घास का लावे मा। बाकी अगर घास हेर हेर काटब, और काट के मूड़े पे धई के लाउब, तो का 1 घंटा फिर मशीनी मा दूब, तो काट के इनका भतार काटा को लई जाबे देबे, आ लखत यहाँ लखत मुँह उठाई के, इनका मजाल नहीं ना कि मुँह लाग जाए कोयरे मा। जने बनवारी उछिन्नी कटाऊ बाटे, उनसे कही थी गाय बेच लिया, एक ठी भैंस ले आवा, पैसा इकट्ठा कर लिया 40-50 हजार के। अब भैंस ले आवा, ओमा दूध में फैट ज्यादा लागत है, रोज 200-300 के, 400 के दूध बिकाए, और नहीं घर का खर्चा तो चले, कमाए धमाए कहूँ नहीं जाता। मुला उनका भगवती काटू के देखात ना कुछ। ये देखत है मनई, एक एक मनई है दूध बेच बेच घर दुआर पक्का बनवा लेत है, एक एक दू दू मंजिला। गाई भतार काटे के पीछे गोड़े तुराऊ बाटे, और कोनो नफा मुनाफा नाई ना। या बहिनी, दुई ठौर हमरे देउरान बाटी, भैंस दू दू ठौर राखे बाटी, दू दू लदान घास लावत ही काट काट, अब बढ़िया खवावत ही, चरावत ही है। 500-500 का दूध एक एक टीम में बेचत ही है, दू टीम का दूध 1000 का दूध बिकाता है उनके। अब मनसेधू बम्बई में कमाता है उनके दुइनों के 50,000 के महीना, 20,000 के महीना अपना कमाती हैं, तब उनका सबका बढ़िया घर दुआर झाइया बन गवा। देखो तो हमका जैसे रानी देखात ही, सब मिला। आ ये उछिन्नी काटू, यही घर ही में, वही चौराहे पर बैठ जइहैं लइके मोबाइल, वही मोबाइल में ताश खेलिहैं उछिन्नी कटाऊ, ताश खेलिहैं, और कौनो काम रही ना गवा इनका। बहिनी मन के भैंसिया बड़ी खबुअरी हैं जानिउ। हम कहत ही चाहे झूर घास रहे, चाहे खूर घास रहे, चाहे जस लून बकून सब दइ दिया थी, सब चबाए बैठ रहा थी। ये सब भैंस बाटी उनकी। का बताई दी हम तुमसे कि हम यस तो कहूँ भैंसी नहीं देखे रहे ने। सानी भर दइहैं एक हौदा, और भूसा डाल दइहैं दुई झौआ, और थोर के बिसान डाल दइहैं, और सान दइहैं। बहिनी मुड़वा डाय डाय हिला हिला मुँह खा लिया, चबके बैठ रहा थी। अब दुइनो मिला के बहिनी यस कारोबार जमा बाय कि हम तुमसे काव बताई। अब हमरे देखे यही जान लिया कि हमरे रहाई सनाए ना। यह मना कहा था कौनो न कौनो उपाय लगाए के दुइनो में फूटन कराए दी। मनसेधू बताओ, दुइनो हुआँ कमात हैं, 50-50 हजार के महीना, 1 लाख रुपया हर महीना आवती है। और 30-40 हजार दुइनो हियाँ कमाई लेती हैं। अरे मोर बहिनी, इतनी रुपया कौने घरे में अमात है उनके। और जवन घर बहिनी बढ़िया बिल्डिंग खड़ी होई गई कि हाँ तुमसे काव बताई, यस तो हम कहूँ घर ही नाई देखेन, जस बढ़िया घर बन के बनी गवाए। हम कहिए से जीव का लाग यही बनवारी के कि जा चला जा कमा, घर में रहे कौनो फायदा नाई न। देखा ता तुसे पीछे पीछे के, तुसे छोट छोट तोरे आगे के पैदा, सब देखा ता करोड़पति बन बन जाता है। और तू छिन्नी काटू यही घर ही में रह के ऐसे भिखारिन बना रहो, भीखिन मांगा करबो। लेकिन इनके समझ में आवत नाई न कुछु कि कुछु आवत हुए। अब हम काव बताई मोर बहिनी, काव न बताई। यही जान लिया कि हमार तो दिमागवा, हमार तो मुड़वा यस हम कहिता टेंशन में रहा था 24 घंटा कि हमार खोपड़िए कबो ना उतरता। ए भगवान, ई मोटकी जवनी है ना, यस हम कहत ही दियक के जरत अपने देउरानियन का कि हम काव बताई, ना तो अपना आगे निकल पावत यह, ना तो उनका दियक मांगत यह दुइनों का। लेकिन यही मौका का फायदा उठावे लायक है। खूब बढ़िया बहिनी हरो, मौका देख के हटक ना चाही। चटकीला छक्का मार दिया, मार दिया जरूर इनके ऊपर। हमहू का एक दाई सिखाए सिखाए सास पतुआ में खूब लड़ावे में इनका सबका मजा आई है। वैसे इनका देवरान जेठान का तीनों जने के लड़ाऊ सिखाए सिखाए घबराए ना। हम पे बढ़िया तीन में तेरह चिट्टा में चिट्टा लड़ाई थी, चिंता ना करे। या बड़की जिज्जी, का है बैठी यहाँ? घासी कोयरे के ना चलती है, का है आज तू? का बा रे? का बा चटकिलिया, बिना हमारे लगे तू आए चलत ना का? अरे या बड़की जिज्जी, का गुस्सा छु बिना मतलब के आए? हम तो ये तो कहा था घासी कोयरे के ना चलबू का? रोज तो जात रहे, दू दू बोझ घास लावत रहे, आज एको बोझ ना लउबे है का? तुम्हें कौनो दिक्कत है का? हम चाहे एक बोझ लाई, चाहे दुई बोझ लाई, चाहे लउबे न करी, कौनो मतलब बा का? हम तू का बलाए ने कि चला घासी का कि ना चला? बड़ी आई बाटू हियाँ घास पूछे। जा ललकी दखिनहा जात है, जा तू ना छोल लावा। रोज तो उनका तू एक साथ हेरत रहे, आज कहाँ बड़की जिज्जी के लगे आई बाटू, साथ हेर रहे। हाँ बड़की जिज्जी, ना कहे हम तोरे लगे पूछाई न, चली गई होई तो ललकी दखिनहा के साथे चुपाई मारे काट लाइत है ना ही तो। अरे तो केहू बलाइसी का तू का हमारे लगे आवा? चुपाई मारे चलिन जाओ, लका जान लिहू। हटा भागा हमारे लगा से, तू ना जाबू, हम ही डुअल के चली जात ही, जान गयो? बहिनी का जानी, चटकिलिया सुन त नाई लिहिसी, बरबरात रहन ललकी दखिनाही के बारे में दुनिया भरे का नाप सनाप, नहीं तो जाए के दाग दिए। लेकिन झगड़वा तवा लड़ौबे करबे वरना दुई जनी में, चाहे जैसे लड़ाई। हाँ, नाही तो। मोटका ना भैंसियो, गदहो। चलो देखिए तू कहाँ के जात हो आज, का करत हो? तुमसे कम हमहू ना आए ना, तू हमसे आगे बाटू तो हम तुमसे आगे यही। चला घबरा ना, सुन त लेहन यही तहार बकतहिया हम। देखत यह बहिनी हर, तुहू सबई देखत होबू ना। देखत यह, आजकल के जमाना में देवरान जेठान केहू केहू के होती ना है। अगर बड़कवा का रोजगार बढ़िया, रोजी रोजगार बढ़िया होई, तो छोटकवे के देखे जलन हुआ था। अगर छोटकवे का रोजी रोजगार बढ़िया बाय, तो ऐसे खाता जियत है जिंदगी, तो बड़कना देखे जलत है, तो वैसे मोटकना बाटी है। अब वो दुइनो बढ़िया अपन भैंस गोरू राखे बाटी चार ठी, वही में लाग रहा थी, दूध सूध बेचत यहाँ, खर्चा चलत यहाँ, मनसेधुआ बम्बई में बढ़िया कमात है। अब इनके देखा देख नाय जात है, का करें, नहीं तो छाती पीट के मर जाए। इनके मनसेधु रखावत सड़क, तो कहाँ से कमाए? अब अलगायो गई, तो का करें अब? इससे अब इनके परसन ताप होइ गवा है, देउरानी की ताई इनकी। लेकिन आगे आगे चले, पाछे पाछे हमहू चलित है, देखी ते कहाँ के जात ही। लागत है बहिनी जाहे के ताई आइन, हमार कमो होइए आज। ललकी तो कहूँ दू डोली बाटे, यह दखिनाही बाटे, यही का कस के टेमुआ टेमुआ सिखाए दी बस, और सिखाए के डोली आई, तो वही लागे दुइनो लड़े तो मजा आवे फिर देखे में दूर से। अरे का बहिनी दखिनहा, कहाँ गई ललका? ना देखाते हैं अकेले नहीं यहाँ का घरा। हाँ बड़की जिज्जी, ललका जिज्जी गए हैं वहाँ तो भैंसिया लगाए के दूधवा डेयरी पहुँचावे, तब हम चाय वाय बनाए न, अब सोचता है हम तो ये पी लिए, तो वही लागे खाना वाना बनाई, यही से वहीं बैठी है, का करी। अच्छा तो भैंसिया दुइनो लागत ही का? ललकी जौन लइके बा दूधवा डेयरी पहुँचा, दू डल्लू दूधवा हुआ हुए ना। हाँ बड़की जिज्जी, भैंसिया दुइनो लागत ही, और दुइनो 4-4 लीटर दूधो दियत ही ऐसे पे मौके पर। अरे दुधारी है भैंसिया ना, तो दू डल्लू दूध हुआ था, तो ललका जिज्जी लगा लिया थी दुइनो का, तो वही लागे लइके जात ही, दे आवत ही अपन। हमरे समझ में ना आवता, बड़की जिज्जी यस काहे खोद खोद पूछत हैं, आखिर का है? अच्छा दखिनाही, एकई भैंसिया तोरी नहीं आए ना कि दुइनो वही ललकिन का आटा है? एकई थमई जान तोर मनसेधुए खरीदे रहा भैंसिया। हाँ बड़की जिज्जी, एकई भैंसिया हमरी नहीं, हमरे कलुआ के पापा खरीदे रहे 50,000 के उ भैंसिया। और यही ताई बढ़िया भैंस देख के खरीदी नी, दुधार खूब बढ़िया बा हमार भैंसिया, और दूधो दिया था, तो यही से तरी महंग पड़ी रही भैंसिया। कुछ जौन ललका जिज्जी के हैं, उ तो कमाई दिया था दूधवा, छोटे जाड़ के है, हमार वाली भैंसिया बड़े जाड़ के है, और फैटवा बहुत लागत है, 1-1 लीटर में 150-150 रुपया के फैट लागत है, यही जान लिया 1-1 लीटर दूधे में। तो बढ़िया बा रे दखिनाही, बहुत बढ़िया बा। अहे दखिनाही, तो उ ललकी दूधवा बेचत है, तो पैसवा जौन है अपने धरत है, कहूँ दिया सब कुछ। आए रे। नाही बड़की जिज्जी, पैसवा त ललका जिज्जी अपने लगा सब धरत ही। इहे एक साग सब्जी, खेती बाड़ी अपन वही देखत ही। और जौन है, ऐसे हम ज्यादा उ नाय करी, त हम कही, "चला, कोनो बात नाय ना, अपन अपने लगे रखा।" का करे का मलकिन पुरखिन, जे तू आहा तो अपन तू ही धरा, का करे का हम धरबे करी, तो अपन वही सब करत ही। नाही बड़की जिज्जी, पैसवा तो ललका जिज्जी अपने सब लिया थी, हमका ना देती। अपन हाट आए, बाजार या साग सब्जी या सब वही लावत ही, हमका कहबे नहीं करती लावे का। अपन जो पैसा धरती हैं वही, तो वही सब कुछ लावत ही, हमसे ना कहती कुछ। बल्कि जो ना कुछ हमें कौनो चीज लिए के रहा, खंगत रहा था, हम अपन पैसा मांग ली थी। जौन जतने हमें खर्चा रहा था, 1000, 500, 2000, उतना हमें दे दिया थी बस, और वही अपन धरा थी। ए भगवान, ई का कहती है बहिनी दखिनहा? यही सब करे के चाही उनका ललका का। बताओ ले बहिनी, तोहार भैंस सबसे ज्यादा दूध दियत है, सबसे ज्यादा फैट लागत है, तबो तू का 1 रुपया ना देती है, सब अपने ले लिया थी। अरे नाही बड़की जिज्जी, ऐसी बात ना है ना ललका जिज्जी में। ललका जिज्जी जौन है सही बाटी अपनी जगह पर, पैसवा दिए का दिया थी, लेकिन सब ना देती। अब 1000, 500 अपन दे दिया थी महीना 2 महीना पे, हम को कौनो खर्चा न रहत, खेती बाड़ी सब कुछ वही देखत ही है। हमरे कलुआ के पढ़ावत लिखावत बाटी, ऐसे हम कुछ बोली त ना है, हम कही चला जाए दिया, अपन जैसे करत ही है वैसे अपन लिए। का करे के बा, हमें सब खर्चा वही देखत ही है, तो का करी हम पैसा वही लेके। हमें जब खर्चा रहा था तो हम मांग ली थी बड़की जिज्जी से। ये तो भतार काटा नहीं के, महीना में कितना बेचत है ललकी दूधवा रे? 10, 20, 25 हजार का दूध बिकाई जात है का? ये नाही बड़की जिज्जी, 30-30 हजार का दूध बिकाई जात महीना में, जानू। यह दूधवा बेच बेच तो ललका जिज्जी घर उतना बनवाई, बढ़िया आलीशान घर बनवाई, बेड लिही अपनी ताई, फ्रिज लिही, एक ठी कूलर लिही, अलमारी लिही, 25 हजार का अपनी ताई बढ़िया गोदरेज और सब चीज लाई डारी है दूधवा बेच बेच। अरे तो तोरा सामानवा लिही, तोहरी ता कुछ लिही कि अपने ता सब कुछ लिही रे? आय दखिनाही। नाही बड़की जीजी, ललका जीजी लिही तो ना कुछ हमरी ताई, लेकिन जौन है, कहा थी कि जौन है, तोका पैसा दे जमा कइ लिहू। और हमरे लगे ना आए रहा, हम अपन लइ लेता है। तू अपन मन कहे पैसा लइ लिहू, मन कहे जौन है सामान कौनो लइ लिहू। हम कहे चला ठीक है, कहिया दे दू, वही देती ना है ना, कहिया से दे दे के है, दीही ना है। ये भतार काटा जा, तोहरे मन से धोख कमहिया लइ ले। अब भैंसिया के जौन दूधवा बेचतिया, वो कत लेती नहीं है, एक्को रुपया तुसे पाए ना सकतू। जतने पात जुल्फी निकारे ना, आँख घुसियर घुसियर बतलात है जानू, वो बहुत काबिल है। वो जान लिया कि ओकरे अंदर घुन घुन साँप ही है, कूट कूट के बिखै भरा बा। और हम काहे ताए अलग भएने से, यही से अलग भएने। जानी तू ना जानतू, यही से हम अलग होइ गएने से भतार काटी से। वो बहुत घुन घुन साँप ही है, कब पावे कब तोहरे गटई में छुरी चलाइ दिए, कौनो पता ही नाही ना। ये सी है लड़की। सही कहत हया बड़की जिज्जू, तू एकदम ठीक कहत हया। तब्बे तो ललका जिज्जी पैसा पावत ही, वही लाके तुरंते जात ही बाजार, कहिए जात ही बाजार, एका करे, होका करे, बहाना मार देइहैं। हमें लागत है लइ जात ही जमा कइ दियत ही। मनसेधू हमार कमात है, वहू को रुपया नहीं लगे आवती है। अपने मनसेधू का, तो बड़की जिज्जी बहुत रुपया पावती हैं। अच्छा चला ठीक है बहिनी, अतरा हम तोका सुझाए देन, हम जात ही अपने घरे, जानती है। अपन जौन मन के तौन किहू तू देवरान जेठान, नहीं तो ललकी आई जाए तो कहे हियाँ जरूर कौनो परपंच होत रहा। नहीं जा बड़की जीजी, तू खड़ी ना हो, उनके आवाज पहले पहले तू चली जा, बस आजे से तो अब हम कहि देबे कि भैंसी के दूध बेचा, आधा पैसा तू लिया, आधा हमें दिया, हम कुछ जानित वानित ना है बस। ठीक है बहिनी, फिर हम जात ही। अच्छा यह बनी, यह बनी, यह मोटकी भैंसिया सिखाइस ललकी के देवरनिया का। जाई अब हम हियाँ से डोले जाई, जाई डोले जाई बहिनी, नहीं तो देख ले मोटकी तो जरूरी हमसे झगड़ा करे लागे। अब एका चुप्पे से ललकी के बताई बस कि मोटकी इहे सिखाइस तोहरी देवरानी का, और केउ सिखाइस ना है। आवे दिया, आवे दिया, आज जुल्फा हो गए। बहुत हमार चुप्पे न चुप्पे गटई काटती हैं वे, बहुत हमार चुप्पे न चुप्पे जवन गटई काटती हैं। आज खाना बना के खवाउब उनका हम। बतावा, घासी के साथे साथे जाई, कोयर कटाई, सिर्फ घास लगाई ली है दुइनो, लगी है टुपने टुपने बेची आई हैं, बनाई खवाई, कोयर पानी सब साथे न साथे करा करी थी, तौने पर उल्टा चूतिया बनाए हैं। अरे बहिनी दखिनहा, का है आज बैठी नहीं है, का खाना वाना ना बनावती है का? अरे ओ दखिनाही, दखिनाही, अरे बहिनी बोलतू काहे नहीं हो? गुस्सा नुस्सानी है का? जानती है आज दूध कितने बिकान है आपन? 1500 के दूध बिकान है आज, जानती है। अब एक महीना का पैसा मिले तो वही लागे ले आवा जा घर मा इन्वर्टर लगवाए लीन जा, जानी दखिनहा, तो वही लागे बढ़िया घरे मा बिजली उजली ना लेके पड़े। अब 1 लाख रुपया इकट्ठा कइके इन्वर्टर लगवाए लीन जाए घर मा 1 लाख के बढ़िया, तो बढ़िया 24 घंटा घरे मा लाइट रहे। मैं बड़की जिज्जी देख के अपने सबका और जा रहे और बहिनी, देखा था अपन सबका कितना बढ़िया रोजगार, दुई जगह बढ़िया घर बनवाए लीन गवा, अलगे अलगे चाहे जब दू जनी जहाँ मन कहा तहाँ रहवा जाए, बढ़िया बाकायदा सब कुछ बनी जाता है अपने सबके। हम मोटका ना वही झोपड़ी में रहे, अकेले बैठी रहे। अरे बहिनी बोलतू काहे नहीं हो? चलावा चहिया वहिया दिया, चाहे बोला चाहे न बोला, हमें लागत है आज काहे उता तो खिसियान बाटू। का लेबू? साड़ी वाड़ी लेबू? काहे ना गुस्सानी हो? आय हमार दुलारी देवरनिया, जा घरे में धरी बा बना के, जा निकाल के पी लिया। जान गऊ तोहार नौकरानी ना होई, एका जान लिहू। और दूध बेच के आई बाटू, जौन है आधा पैसा हमहू के दिया। बड़ी आई बाटू, चूतिया बनाए लेहे बाटू का हमका कहिए से, चूतिया बनाए लेहे बाटू। और लावा आधा पैसा हमें दिया, आधा तू लिया, अपन अपन बा लगाउब, अपन अपन बेचब बासी, समझियो? चोरा चोरा अपने खाता में जमा करती हैं दो परानी, हमारे मनसेधू कमाई ले जाती हैं, हमारे भैंसिया का है, नाही तो। का कहती है बहिनी दखिनहा तू? आज लागत है, हमें लागत है केहू सिखाए तू आई गई। ऐसे काहे बोलती है बहिनी? हम सब पैसवा कहाँ तोहार धइ लीत है? यही ताए भाई कहूँ बैंक का बैलेंस बहिनी ना केहन, हम सब घरन दुआरन कुल लगाइत है, बनवा लीत है, यही ताए अलग अलग, अलग अलग दू जनी का होई जाए घर दुआर। जौने बिहान का बांटे के ना रहे दू जनी का। अरे ओका तो भगवान ही जानता है, जस तू करती हो, जस तू करती हो ना, ओका भगवान ही जानता है। बड़ी आई बाटू लम्बरदारिन बनी बाटू, तोहरे जौन जुल्फी रखाई बाटू ना, ये जुल्फी के तारे तारे बहुत राज है, जानती है? ये जुल्फिया कटाए दिया, तहार रजवा खुल जाए। बड़ी आई बाटू हमसे, बड़ी बड़ी सफाई ना मारा करा, चुपाई मार के हमरे मनसेधू कमाई दई दिहू बस। ए भतार काटो नहीं के, ज्यादा बनी हुआ तो बताओ अब, तोहरे मनसेधू कमाई नहीं, बस तुमका लुआठ दे दिया लुआठ, एका समझ लियो। बड़ी आई बाटू तू मनसेधू कमाई वाली, के तुहका ई बुद्धि दिहिस? कवन भतार काटी आई रही है? ए ललका जिज्जी, एका बता दीत है, औकाते में रहू, गारी तो दिहिउ ना, एका समझ लियो नहीं हमहू गरियाउब, जान गऊ। का गरियौबी रे? का गरियौ भतार काटी रे, देखना है तै। तै का गरियौबी तै? गरियाई, गरियाई। सुनैया हो का तू? सुनैया ना, नब पकड़ के झटिया ना पटकब, दो तीन पटका ना अब्बे तुहका। अब्बे तोहरे जौन आज भूत सवार है रुपया के ना, अब्बे तोहार रुपया निकाल लिया, अब्बे का बता दीता है। भतार काटो नहीं के ललका ना मुड़ काटा ना। सारी जिंदगी मुड़ काटा चली आवती है, बोले भी ना मारी है। भतार काटो ललका ना। भतार काटी ले दखिना ही और लेबी। भतार काटा जुल्फा हो। ले ललका ना, बहुत तू हमार चोरी चोरी, हमसे चोरी चोरी बहुत रुपया जमा किहे बाटू खाता में ना अपने। चलो बिहाने चलो, चलो तू देखाओ हमें कितनी रुपया जमा किहे बाटू अपने खाता में। अब मजा आई बहिनी, दू जनी के लड़ाई देखे में। ओहो हो हो, आप भले भाई। हतिया बहिनी मोटकी भतार काटी के गजब दुइनो में लड़ाई करवा दिहिस भतार काटी मोटकी। ई अपना तो सुख से है नहीं, तो दूसरे को ना सुख चैन दिए के मांगत। ऐसे नहीं जौन मनई कहत है। और ललकी हेरत हेरत थक गए नहीं, हमें कहूँ मिलबे नहीं भाई। कि एका तनिका समझाए दिए कि तोरी दखिनाही का सिखाए बाय मोटकी आज। यक्कौ नाई मिली बहिनी। अब काउ बताई, अब तो दुइनो बाझिन गई। अब देखा का हुआ था। ए घुंघुट्टा भतार काटो, छोड़ दिया, छोड़ दिया, कहत ही छोड़ दिया, नहीं तो तोका मारी डारब, गुस्सा लागत हमरे। एका बता दीता है, अबहीं कहत ही छोड़ दिया, अपने कायदे में रहा, बस एका जान लिहियो। ना छोड़ब रे भतार काटी, ना छोड़ब, का करबी तै ललकनी, का करबी तै? तै तो हमका मारिस त ना, पहिले तहीं तो मारिस ही।